अरे जानित है कुछ साथ ही गोड़ डबोटे में टाइम लागत है तो मूड़ा दबाई दे। हम मूड़ उड़ कुछ नाहीं डबोट पाए, कहा तो गटैया दबाई। तोहार इंतजार करत रहन। भाभी, कौन आदत हो बैठे? बा, तू हमसे गुस्सान हो? गुस्सा ना है, लेकिन सही बैठो ना। ए भौजी, भौजी हो, अरे उठबा हो? का हो बहिनी? मूड़ उड़ पिरात है का? बे, मूड़ उड़ नाहीं पिरात है, जानत है सुस्ती वाला दिन है तो लाग ग तनी भर अखिया। ना, हम जानी भूखी ना तो मूड़ उड़ पिरात है। बे, अब केका खत्ती भूखी रहब? भैया खत्ती। अरे, भूखी रहन तब रहन, अब पाई गन तब का करब? अब तू रहो। हम तो हइये हैं। हाँ, तू रहो, तूने नीक सुख दुल्हा पाओ। अरे, मजाक न करो भाभी। अब मजाक काउ ना करो, कोनो गलत बात है? गलत बात ना है, ये तो सही बात है, लेकिन तोहका रहा के चाही ज्यादा। काहे? 9 दिन का रहा के चाही तोहका। ना, हमें जौन मिले के रहा, जौन मिल गया। अब तू रहो, 9 दिन का रहो, जौने ऐसन दुल्हा पाए जाओ कि तोहका खुश रखे। भैया हमार खुश ना रखत है तोहका का? हाँ, हाँ, रखत है। भौजी। का? लेकिन एक चीज के कमी है, तोहका रहा के चाही। कौन चीज के कमी है? अरे भतीजा खत्ती। बे, उ तो चाहे जब होइ जाए, कौनो दिक्कत ना है। चाहे जब ना होइ जाए, भूखी रहा तो जल्दी होइ जात है। अरे, ऐसन कौनो बात ना है, तू मजाक ना करो ज्यादा, ठीक है? गौवा में एक जनी हमरे रही ना, हाँ। 9 दिन का कन्या खवाई ना, उनके जल्दी लड़का बच्चा होइ गया रहा। अरे, ठीक है, होइ जाई। तो कब होई? अरे, होई, अब का बताई कब होई? 2 साल तो होइ गए तोरे सदिया का। अरे, होइ गए तो का है, कौन दिक्कत है? लेकिन जल्दी खुशी दियो। हाँ, हाँ, ठीक है। अरे, उ कुल बात छोड़ो बहिनी, बताओ कौनो काम है? अरे नाही भाभी, हम जानी तुहू भूखी हो। हाँ। तो उहे अरे पूछे। नाही तो हम नाही है। अच्छा है भाभी, भूखी रहा तो बढ़िया बढ़िया सामान मिलत है खाए का ना? हाँ, मिलत तो है। ठीक है भाभी, चली, हम देर हुआ था, फल वल खाई। अच्छा ठीक है, जाओ, जाओ। डठवा एकदम चढ़ गया है, काटे लायक हो गया है। अब शुरू करे के परी धीरे धीरे। मजूर नाहीं मिलत है यार, अकेल कतना काटो बताओ हमें। अरे खदेरू भाई जात हैं, रुक जाओ न, थोड़ा सलाह दे दी कुछ। हे खदेरू भैया। का हुआ बाबू? आओ, आओ, आओ। अरे का हाल है? ठीक है, सब बढ़िया है। पैदर कहाँ घूमत? अरे जात रहेन बाजार थोड़े सर सामान लावे। अच्छा, हम हुआँ ना गोहुआँ देखे तो होइ गया काटे लायक। हाँ तो काटो बाबू। हाँ, और बढ़िया है? हाँ, सब हाल चाल ठीक ठाक है। अरे कहत रहेन, हाँ। नवरातम चलत है, जानत हो अच्छा से। हाँ, नवरात तो चलत है। तो भौजाई के हम थोड़ा बोल समझाई दो, जानो यार बाहर फालतू आवे जाए ना, ना आजकल कुल काव कहत इंटर टोकटा की है रहत है, जानो। हाँ, टटका कइ देत हैं रोडे पे यहाँ भाई, कहूँ नंगन पाए जिहें तो दिक्कत होइ जाए। वह हम तुम्हें बताओ चाह रहन, वो शादीशुदा ही वन्हे बहुत ज्यादा ही कुल बच के रहे के चाही, जाने वैसे। ई बात तो हमरे ध्याने ना आवा यार, हम बतइबे ना केहनो का कब्बो। हाँ, तो वह हमार कहे मतलब है, भाभी हुआ कौनो न कौनो पर से, तो भाई समझाए हमार फर्ज है। ओहो, बताए दियो, बहुत बढ़िया काम कियो भैया। अब्बे हम जाए बताए दी थे, बाजार बादी में यहाँ जाब। ठीक है, दिक्कत ना है, कहूँ आवे जाए, सीधे कही दो रास्ता चलत देखा करे नीचे, जाने ही ना कि हवल दिल बनी घूमा करे। अरे तू सही कहो भैया, जाई लाके बताए दियो, ओकरे बाद में यहाँ बाजार जाब। ठीक है, ठीक है। ठीक समझाइस यार। हे, कहाँ जाती हो? जाए थे कचड़ा बहावे। कचड़ा बादी में बहाए लियो, एक बात पहले कान खोल के सुन लियो। का? नेवरात चलत है, यहाँ वहाँ बगैर इजाजत के हमरे ना जावा करो। तू तो और है हो। अरे टटका के आ रहा था कुल, अनेरे अजोरे थोड़े देख सुन के जावा करो, ठीक है? तू बहुत मानत है कुल, हम नाहीं जा मानी तो नहीं थे कुछ। अरे तू मेहरारू है के तुमका तो पहले माने के चाहिए, तब तू कहती हो हम मनते नाहीं हैं। हाँ, ई कुल हम नाहीं मानी थे, जाई थे बाहर का आई थे। देख सुन के जायो, रोडे पे यहाँ जाता कुल की हराते हैं ई सब बात। घर एक समानवा गढ़ा है ना, वो बहुत बात जानत है, कान के लाई घर एक समानवा टोकटा कही जाई। ए, यहाँ आ रे, बैठ ऐसे। का होई गया? ई बताओ, कहाँ फेंके? गड़हवा में। हले तो नाहीं रहा अपना? अरे मने ओमे हले कौन जरूरी है, वैसे दूरिये से फेंक दिहन है। अरे हम कहाँ हल जाती हूँ भाई, तो कौनो कुछ कराए को हम फेंके रहा ना, नंगन संगर पाए जाती तो यहाँ और में दिखाए सुनाए पड़त। तोका का भवा, तोहार दिमाग सनका है का? जितना जने शादीशुदा आदमी है ना, नेवरात में सबके डर लाग रहा है। तो ही मानत हुई कुल, हम नाहीं मानी दादी। चल। अरे तू ना मनबो दादा, जब पर जाबो चपेट में यहाँ तब मनबो। हाँ, देखी था भूत बयार का होत है। भूत बयार का होत है, सबसे पहले तू ही अब आबो। यह देखो भैया तो सोत है, इनसे मांगे कौन फायदा, सिंगारदानी जनते ना हुई है, भाभी से मांगी थे। ओ भाभी। का हुआ बच्ची? अरे कहाँ ही? हैया अंदरवा है। ठीक है, आई थन। भाभी। का हो बच्ची? तनी मेरा रजवा दे देती। अच्छा, का करबू रजवा? अम्मा हमार माँगत रही बाहर झारे खत्ती। अच्छा, ले हम झार भाई, लइ जाओ, लेकिन जल्दी लाई दे जाओ, ठीक है? ठीक है, जल्दी ले आए। हाँ, ठीक है, जाओ। एक एक चीज माँगे चली आवत ही। ए? का बा भैया? कहाँ रही जलेबी? अरे आ रही रजवा माँगे, रजवा हमार हेराई गवा। रजवा माँगे? एका हरामजादी के यहाँ समझाए हैं, लेकिन कुछ समझ में ना आवत है। अब बताओ, रजवा दे दिहेस ई, पता नहीं कुछ करवाए के लायक दे दिए, मामला गड़बड़ाई जाई। हे, कहाँ गई रे? हियाँ आओ तो। अरे का हो भैया? कुछ ना आए। का हो गया? बैठो। ई का किहो है? कहाँ का के ना, रजवा माँगे आ रही तो रजवा दे दिया ना, और का? सुबेरवा तुमका समझाए दिया ना कि कौनो चीज ना लियो, ना कौनो चीज दियो। अरे कुछ हो जात है भैया? नेवरात चलत है बहिनी, कौनो सामान ना लिया दिया जात है, ठीक है? अरे तो बगलिए रहित न घरा के तोहरे। तब का करी बगलिए रहत है, जैसे तोहरे पैसा ना हुए तो पैसा दे दी, जाओ बिसाती के यहाँ खरीद लियो बहिनी, का करी? अरे भैया ना जाए पाए ना तो आन हर जवान है। ना जाए पाए कि पैसा ना है मौके पे यहाँ? पैसा है लेकिन जाए नहीं पाए। तो हाथ जोड़ी थे बहिनी, रजवा दे दियो। ठीक है, जाइत है। हाँ, जाओ, दूसरे के माँग के कर लियो, हमरे घर के सामान ना ले जाओ। माँग लो रजवा, का सोचे? हरामखोर मरबे करब। तुका सुबेरे बताए ना कि कौनो सामान बगैर इजाजत के हमरे ना दिए लिया करो। कही कि इनके घरे गए रहन माँगे, और दिही नाई। हाँ, तो जौन सोची सोचा करी। अब काल के ताई तुका कुछ हो जाए तो हम यह मंदिर वही मंदिर चली भच्छी देखाई सुनाई। तो बहुत कुछ माना तू फालतू वाली चीज, का ते गुस्सा लागत ही अलग रजवा। गुस्सा लागत है तोहरे, ऐसा गुस्सा लागत है हरामखोर। फंस जाबो तब समझ में आई। बहारत ही, केउ देखत तो ना है। अब कौन पता लाइन क्लियर होइ गए हो, बाबा कहिन ना दुतियो खवाए दे तो खवाए ना। अब काम कौन पता बन जाए, जाई देखी, अगर बन जाई काम तब तो शादी ब्याह के प्लान करब। हे। हरामी कुत्ता, ऐसे का करा है भाई? का गुस्सात हो? तका कतना बार समझान कि हमरे घरे ना आवा कर। का भाई, बताइबो कुछु? हम गोबर बहावे जाए थे तो हमरे पीछे, हम झाड़ू लगाए थे तो हमरे पीछे, ई का हुआ था? बाबा कह रहा काम कही जाई, तोही खत्ती आई थे। चला जाओ ना, झड़िया से मारो, देख लो झड़िया। हम ना जानते तुहें कौन जलन है हमसे। हमें जलन है तुसे। ई का हम तुहें ना पसंद हन का? हाँ, ना पसंद हो। ठीक है, जाई थे वो। जब देखो जब मुँह उठा के चला आवत है। हरामी कुकुर निहाय सोंघा करत है, कोयल निहाय तो पसंद के बात करत है। चेला। हाँ गुरु। नेवरता में बहुत जबरदस्त कमाई भवा अब की। हाँ, तो ये खाली 9 दिन कमाबो, 10 दिन दोनों जने माछी मारा जे बैठ कर। बक ससुरे नहीं कर, बदतमीजी ना करो, ठीक है? वो पिछले साल हम चूक गए ना, हाँ, लेकिन यह साल हम पहले व्यवस्था बनाए लिहन है। कवन व्यवस्था बनाए हो? यहाँ काम खत्म हुई, अयोध्या निकर चलब। हाँ, तो हुआ तो ठीक है। और अयोध्या में देखब जैसे नाई मिला कहूँ स्थान, पर इलाका में निकर चलो, ठीक है? के हम तुम्हें चीन्हत है यार? ठीक है, और का? हाँ, वहाँ आराम से चाहे जौने पेड़ के नीचे बैठ जाओ, चार ठो अगरबत्ती सुलगाओ, काम चालू। हाँ, वो तो रोज का है। हाँ, तो परेशान ना हो। अब जब कस्टमर लोग आई हैं, तब तू ज्यादा बोले ना उनसे, ठीक है? कुछ भड़क जाते हैं कस्टमर लोग। ठीक है, ना बोले। हाँ। अरे बाबा, बाबा, हम धन्य होइ गएन तहार भभूत पाए के बाबा। का होइ गयो? अरे जौन आप दिया गए रहा भभूत, अरे ओका खवाए दिहन, हमरे गोड़वा में बाझत चलत ही। अरे यार, तो हमार कीन होए, हमार ऐसे थोड़ी चला जाए। वह बाबा, आप धन्य हो, धन्य। अरे यार, तो हम कमजोर थोड़ी हैं। बाबा देखो, हमार दिमाग ना खराब करो, जाने हो? का होइ गयो? कौन मेर ऐसन दिए तो कि काम नहीं करत है? नहीं की। नाई की, गैन हुआ हरामी दहिजर पूत जौन पाए जौन गारी पाएन, कुचरी दौड़ा रही मारे खाती। तो गलती तोहार। कौन गलती है? कौन मेर खवाए भैया? जौन मेर आप बतावा गए रहा। हम कहे ना मिठाई में खवाए, मिठाई में खवाए है? मिठाई में तो नाई खवाए ना बाबा। तब अब बताओ, हमार गलती है कि तोहार गलती है भैया? अरे हम सोचेन खवान मतलब है, तो हम ऐसे टाफी में खवाए दिहन ना। ऐसा सब ना होत है यार, ठीक है, जवन हम बताई वह प्रक्रिया अपनाओ। बाबा बताओ, लेकिन हमें उ चाही तो चाही, चाहे जैसे चाही बाबा। हाँ, तो तुका काने में आओ, एक ठो बात बताई थे, वह प्रक्रिया कर लियो। बताओ बाबा, लेकिन खाली वो हमार हो, दूसरे के ना हो बाबा। हाँ, बताओ, तोहरे जल्दी होई। बताओ। बाबा, हाँ। अब समझ में आए बाबा। बाबा, आपका जितना पैसा चाही उतना हम आपके झोली भर देब, लेकिन उ लड़की कहूँ जाए ना बाबा, हमार होइ जाए बाबा। तू अब परेशान ना हो बिल्कुल, ठीक है? तू बिंदास घरे जाओ, ठीक है? हाँ। और ओकरे बाद जस बताएन है वैसन काम कर दियो, एकदम लोहा लाट है। अब ठीक है बाबा, हम करब चाहे जैसे करब, ठीक है? हाँ, ठीक है, जाई, जाओ। 200-400 जाई, लेकिन हम करब। ठीक, ठीक। ठीक है बाबा, जाई। ठीक है। और दक्षिणवा मार के दियो। दक्षिणवा बाबा दे दी? तो? हम सोचे रहन काम होइ जात तब देते। अरे यार, पहले दियो। लियो बाबा। भूखन मरी। रख लिया जाए। ठीक है, ठीक। काम होइ जाए तो बाबा एक डबल देबे। ठीक, ठीक। ठीक है। देखे चला, ठीक है, फट दे यादे आवा। हे भाभी, भैया कहाँ गए हैं? बहरवा हैं। अरे तो थोड़े काम रहा, बुला देती। हे भैया, पानी आन दियो थोड़े के, तो हमरे हुचकी आवे लागल है, और जल्दी। अच्छा, ठीक है भाभी, हम लाई। जल्दी लेके आओ भैया। लोटा वोटा ना मिले रहा भाभी, बोतलिया साफ है? हाँ, साफ ले आओ, जल्दी से लेके आओ। लियो भाभी। अरे नीक किहो भैया, ले आयो। ई का हो चार्जर? यहाँ लाओ, यहाँ लाओ। अरे पी लिया दो, अटकाबा कि नहीं? अरे हरामखोर, ये बताओ, पानी तो कहे के तू भैया ना? अरे तो खात रहे, उनके सांस लिए दिक्कत हो रहा। तोका हम बताए दिया ना, अगर तोका इतना आलस रहा तो कम से कम बताए देते, हम तोका खवाए पियाई के तब जाए खेते। अरे दई दो, पी ली, बहुत तेज अटकबा है। नहीं, नहीं, नवरात तो क्यों खाते से कुछ खावा पिया ना करो। अरे भगवान, नला अपने हुए, बोतलिया अपने हुए, तो कौन दिक्कत है? हम तुरंते भर के लाई थे, तब का पियो पानी। हे, निहायते ये पागल है, गुस्सा लागत है हमरे, अटका जात है, ये पानी लेके आई है। ना होई का गवा है? पता नहीं का है भैया। हाँ, निहायते पागल है, जाए से अपने के। हेलो। लबर लबर किहा रहती, चाहे जेकरे हाथे से, चाहे जौन सामान ऐसे खाए पी लिया वो। तू ही कुल मानत हो, मने आपन नल हो, अपने नल करके टोकटा कइ दी। अरे आदमी तो दूसर है, भले आपन नल रहा। ओकरे हाथों में कुछ लाग रहा? रस्तों में यहाँ कुछ भी कह सकत रहा, आवत भैया। अरे ऐसे ना तुरंत टोकटा हो जाए। नेवरात खत्म हो जाई, तब केहू के हाथे से खाए पियो, ज्यादा दिमाग ना लगाओ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। दिया कान गोबरा भरते ही हूँ, आज फेंके इहे जरूर, और यही एक रास्ता है अकेले, यही धई दी थे, यही काम करी। बाबा जौने हिसाब से बताइन ना, चार पेड़ के पाती ले लो, चारों के पूरा कंप्लीट है। अब धरित है, अब्बे उते होइहैं। बाबा कहिले ईंटवा दबाई झुला, बढ़िया दबाई दी, तौने जान ना पाओ। आवत तो ही जानो। सुबेरे इतना काम पड़ जात है कि दोपहरिया में जाए के पड़त है गोबर बहावे। अकेले कुल काम करे के पड़त है। ये अइहैं ड्यूटी से तो दोपहरिया में सोइहैं, अभी नाई सोचिहैं लाओ कुछ करवाई दी। घास नाई है ओका काटो, गोबर पानी हौदी नादा करो जाई, काट लाई नहीं तो संझा हो जाई तो खाना पानी बनाओ टाइम हो जाई। आओ दादा आओ, चार कदम खाली और पार कर दो, फिर देखो हमार तहार रिश्ता कैसे बनत है। तू हमार, हम तहार। आओ जल्दी आओ दादा। गोबर लेके जाती बहिनी? हाँ भौजी, खाए वायु? खाएन वान घास नाई रहा तो हम कहन जाई काट लाई। ना, ना, अच्छा करो। अच्छा ठीक है, गहुरात है, हैं? हाँ। हम जल्दी है जाई घसिया काट ले, नहीं संझा हो जाई। भाभी? हाँ। रास्ता पाता रहा, तू चलो अगवा। अच्छा ठीक है। अरे बाप, ई तो अनर्थ होइ गया। अब का होई? भाभी ना गई, अब तो मार डरी हम्मे खदेरू भैया, कहूँ जान गए तो का होई, बवाल होइ गई। का सोचे रहन, का भय, ई पीछे होइ गई है, आगे निकल गई। रे बाप। आइ गए रे? हाँ, आइ गए। गोड़ डपोट दे तनी भर तो। हम नहीं डपोट उपोट पाई। अरे जानी थे कुछ साथ ही गोड़ डपोटे में टाइम लागत है तो मूड़ा दबाई दे। हम मूड़ उड़ कुछ नहीं डपोट पाई, कहा तो गटैया दबाई दी। गटैया दबाई देबो? हाँ। मने ई काहे दादा? तू उठो तो बताई, उठो। उठो। कवन मेर ते बोलत हिस रे? उठो, कही था कि तू के हो? के होई? हाँ। अरे तहार आदमी होई दादा, और के होई? तू आदमी आदमी नहीं हुआ, हमरे घर में हम ना आयो, जाओ। भावा का बतइबे? जाओ तू, हमसे कुछ कहा वहा ना करो, हमरे गुस्सा लागत बाटे। अरे का होइगा? ना छुओ हम्मे। तब केका छुई जाई? चाहे जेका जाओ छुओ। का होई गे बाऊ, कुछ समझ में ना आया। जाओ तू यहाँ से जाओ। अरे बताइबो का भवा? ना पूछो, कही थे जाओ यहाँ से, दिमाग खराब करे हो, जाओ। का होई गे यार अचानक एका? का होई गे यार, कुछ समझ में ना आवत है, अनाप शनाप बक्कई लाग। पता नाहीं का होई गे अचानक साला। खदेरू भैया। का मुदीर? अरे जौन गन्नवा लदान है तोहरे परतिया पा, हाँ। तो पैसवा आइ गया है, मैसेज आ रहा तो ना हो दे दियो। अरे दई देबे बाबू, बैंक पे है जाई नाहीं पाएन। जाब तो निकाल के लाइके दई दियब। अरे आन ना, बहुत जरूरी काम रहा ना, तो कहे ना दई दियो। अरे नाहीं, मुश्किल है। ये हमरे घरा कहाँ आइ गए? मुदीर, कवन इमरजेंसी है हो? अरे भैया, ईंटा गिरवावे रहा हो। अच्छा, घर बनवावे के। हाँ, घर ही बनवा। बाबू, कहाँ रहे? हम तोहार इंतजार करत रहन। भाभी, कौन आदत हो बैठे हो? बा, तू हमसे गुस्सान है? गुस्सा ना है, लेकिन सही बैठो ना। बा, तू चुप रहो। बाबा सार दुई दाई दिहिस, उनके अब नाय काम किहिस, भौजइये अब काम कइगे, हम फंस गए साला। मुदीर। का बा भैया? कवन हरकत करत हो यार? मानी थे तहार भौजाई हुए, मजाक करे खा खाए, लेकिन अब यही मेर के चबत के बैठबो? हम कुछु नाय कही थे भैया, भाभी के पता नाय का भय है। दूरी न हो रे, तार हथवा रे का चपकी? तू का पिटिर पिटिर बोलत हो? बाबू मारे सियानी मनाई थे कि नाय? देखा तो तोरे कि नाय देखा? मुदीर। का भैया? का कहि दिहो है बाबू? हम का कियन, हम जाई थे घरे, पैसवा लाके दे जाए भैया। जाओ बाबू, नहीं हमार मूड खराब होता है। जाओ बहिनी, बे ना जाओ। ठीक है भैया, हम जाई थे, न संभारो। का हुए रे, लबर लबर किया रहीस? का लबर लबर करे? तोहरे वजह से हमार बाबू रिसियाई गइन है, ठीक है? और जब तक उन्हें मनाए ना ले, तब तक तू घरे आओ ना, जाओ, चला जाओ बहरे कहूँ। तो हम बहरे का करे चला जाई? अब तू चला जाओ ना, तो हमरे बगैर रह ना पइहें, चला आई हैं। अरे बाप, आदमी घर ही बैठा है और बाबू खरती परेशान ही, पता नहीं कौन बूटी सिंघाई दी सी मुदिरवा। अरे बाबा, बाबा, अनर्थ होइ गए बाबा। का होइ गए हो? अरे बाबा, अनर्थ होइ गए बाबा। धीरज रखो भैया, धीरज रखो, का हुआ? धीरज का रखी बाबा, जौनक सोचन ना जेकरे काम करे, वो पहा नाय काम किहिस, दूसरे काम कही गए। अरे साफ साफ बताओ, का कहा चाहत? बाबा, जौन आप दिया गए रहा, कहा गए रहा, चार पेड़वा पतिया तूर के, हाँ। और ओका धई दिहो, ईंटक तरे दबाई दिहो। हाँ। पटीदारिन भौजी ही, वह ओका नाक गई, वह हमरे पीछे हाथ धोए पड़ी ही। अरे उनके वही जे है पति, वह भाई लागत है, जाने हो, पटीदारी में क्यों, वो हमार जियब हराम कइ दिए, अगर जान गए कि कुछ किहिस बाबा। कुछ किहिस ना है भैया, एक बात एका जान लियो। का? कि अब तुका वो शादी करे के पड़ी। शादी करे के पड़ी बाबा? वो सदिये वाला रहबे की? ना बाबा, यही में ना करो, हम तोहार गोड़ पकड़ ली बाबा, यही में ना करो ना, बहुत बुराई फैली गाँव में हो। तो वस कौनो जुगाड़ ना हो सकत मान बच्चा। अरे पटीदारिन सगे हुए जानो, कहूँ दूसरे खुद तो एक दाई सोचते हैं कि चलो भौजइया राख ली, कवन मेर हम राख ली बताओ। तब भैया वो मामला ठिकाई, जब उन्हें लेके आइबो तब वैसे पहले ना हो सकता। अरे बाबा, अगर लावे वाला बात है, हम कौनो बहाना से हम लेके अइबे, वो नहु भाइयों का मनाई ले, कौनो बहाना से हम लेके अइबे, लेकिन बाबा कुछ करो बाबा, ना बहुत तो अनर्थ होइ जाई। तू पहले उन्हें यहाँ लेके आओ, हाँ। ओकरे बाद यहाँ कुछ ओपार काम करा जाए, ठीक है? तब सही होइहैं। ठीक है बाबा, हम लेके आई थे, अब सजवक लेके आई थे, लेकिन करो कुछ बाबा। लेकिन पूजा दबाए के लागी। पूजा हम जौन दिए रहन, ओकर डबल दिए बाबा, लेकिन ई पीछा छोड़ाई दो बाबा। ठीक है, कौनो दिक्कत ना है, तू लेके आओ ना। ठीक है बाबा, हम बहुत परेशान हैं, हम कहन आपसे बताई दी। अरे ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है, जाओ। ठीक है बाबा, जाई थे, हम सजवक लेके आई थे। हाँ, हाँ, बिल्कुल जाओ। ठीक है। जाओ। चलो, कम से कम दूसरे काम के ही हमें जब अब कमाए के मौका बढ़िया मिल गवा। जाओ, हमरे बाबू को बुला के लेके आओ। कौने बाबू कहीं रे? जो ना आए दिन सुबह, जाओ, उन्हें बुला के लेके आओ। हाय रे बाप, तहार मरद तोहरे आँखी के सामने बैठा है, तब वो किस बाबू रे? नाहीं, तू जाओ, बुला के लेके आओ, जाओ। का जबरदस्ती करत हिस ते? जाओ, बुला लाओ बस, और हम नाहीं जानित है। वही के लगा रहबे हिस का? हाँ। अब तू मार जाबो, बहुत जान लो कि जाओ, तू बुला लाओ कही थे बस। हे मुदीर, मुदीर, अरे खोलो भैया। का बा खदेरू भैया? दिमाग खराब किया है मेहरारू हमार यार। तोहरे उम्र कुछ हाथ है बाबू, लागत है कुछ कइ के खवाई दियो हमरे मेहरारू के यहाँ। अरे भैया, एमे ना सोचो, आज तक इतना दिन से आवत जा रहन, कब्बो कुछ कमी पाए हो? अरे नेउरातन चलत रहा बाबू, वही दिना हमें बताए गो वहाँ खेतवा में यहाँ, तो ऐसा तो ना है कि कुछ तू ही कराए के खवाई दियो। ना, ऐसन कुछ ना है भैया, एमे गलत ना सोचो जाने, मने सगे पटीदार हो, हम यही मेर सोचब भैया। अगर ई बात है तो हमरे पास एक राय है। कवन राय है बाबू? रहत है बाबा, एक ठो हमरे कांटेक्ट में है, हम जानित है उन्हें, हैं? अच्छा। हाँ, तो ना होए भाभी के ले चलो, वहीं देखाई दो, जाने कुल दूध के दूध, पानी पानी अलग होइ जाए। तब चलो देखाई दी बाबू, कम से कम ठीक होइ जाए, सुख से खाना ना खाए के नसीब होत है। तो चलो, यही लागे लेके चलो, हम बात किहे ना आए, और लेके चलो देखाई दो ना होए। आओ, आओ, तब चलो। चलो। बंद कर दो दरवाजा भैया। ठीक है बाबू, फंसाई दिहिस बाबू। आओ मुदीर। बाबू ले आए हैं? हाँ, हाँ, बाबू के यहाँ ले आए हैं। ठीक। आओ चली। कहाँ जाबे? तू जा, हम नहीं जाबे। अब आएगी तब का करे जाब? मुदीर। सबर करो भैया। आओ चलो, चलो घुमाए लाई भाभी। हाँ, चलो। हाँ, चलो। का होई गया यार, कुछ समझ में ना आवत। रखिया देख के कैसे बता देत हो का है का नहीं? वकै मंत्र होत है हो। अरे तो हमहू कुछ सिखैबो? तोहरे बस के बात ना। अच्छा, अच्छा, हम जाने थे तो पीएचडी कइ के आए हो ना? बक, बदतमीज। ये तो हमरे दिन खाता, ओकरे बाद में हाँ, हम ही कहे तू राग बतावत हवा। अरे तो हमहू कुछ जानकारी चाही ना। भगाई दे यहाँ से, भूखन मरबो। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। बदतमीज के रे, बाधा पर जात हो बीच में। आओ, आओ। बाबा। रुक जाओ, जाइए। हे बाबा, देखो मुदीर सुनत ना है बाबा। बाबा ध्यान लगाए, सबर करो। ए, लेकिन हम बाबू के लगे बैठब। बाबू के लगे बैठबू? हाँ, हम जाए दियो। मुदीर, बाबा के गोहराओ यार। बाबा। चेला, उनके समस्या का समाधान निकर गवा, ठीक है? अगर वह तरफ निकरो, तो दे दियो उन्हें, ठीक है? हम हाँ। जाए दियो। बाबा। बैठो। जौन मैटरवा रहा, इहे हुए। का बा भैया? अरे अब देखो बाबा, समनवा अपने कबूलत ही कहती बाबू लगे जाब, हम एक आदमी हुए, उन्हें बाबू बनाए ही। अच्छा, अच्छा। जाए दियो हम। कहाँ जात ही? बैठी रहो, वहीं बैठी रहो। कुछ करो बाबा। ई समस्या बड़ा गंभीर है। तो का कइ सकित है बाबा? ये सब भैया बड़ा उथल पथल लागत है सब। अरे बहुत दिक्कत है बाबा। बाबा ना बाबा, हम जाए दियो बाबू लगे। अरे बैठ, देखो बाबा कंट्रोल नाहीं हुआ। अब मैं शांत होन जात। कुछ करो बाबा, जल्दी कुछ करो बाबा, गोड़ पकड़ी थे आपके, बहुत जल्दी कुछ करो। का ना? हमसे का पकड़त हो, मैं जाए दो कही था। बैठ ते, बैठ। नौवा का है भैया? खुशबू। अच्छा, अच्छा। ये भैया नंगन पाए। नंगन पाए गई? हाँ। कहेन ना कि कहूँ ना जाओ आओ, तो तू कैसे पाए गई दादा? बताए ना कि नवरात में यहाँ वहाँ ना निकरो। का पाई गएन, पाई गएन करत, हम जाए दो भाई, बात। जो ना बनावा के रहा, वह नंगनवा हुआ। हम जाने थे तो कौन जरूरी है चिल्लाए कि तू बात जा। हे बाबा, का खुसुर पुसुर किहा हो, जल्दी कुछ करो, ना कंट्रोल होत हमसे। वह तोहरन मामले के बारे में बतावत रहन भैया ना, तो ई दरअसल जान तो का है भैया? हाँ। उतारा करवाओ, पर सही हो जाई। उतारा? हाँ। काव काव लागी बाबा? मान पूरा सिंगार लागत है मेहरारू का, हाँ। ठीक है। और ओकरे बाद में यहाँ भैया, सिंगार के बाद में यहाँ जैसे अगरबत्ती होइ गई, कपूर होइ गई, लवांग होइ गई, ये का सब लेके आवे परी आपके यहाँ। अरे जात बाबा। अरे कुछ फूंक दियो कि बैठी रहा है। अरे कौनो दिक्कत ना है भैया, वो करे दियो का जौन करत ही। हाँ। ठीक है, इतना सामान के व्यवस्था करवाए दियो, जोरते ठिकाए हैं। तब बाबा कहिया पहुँचाइए का? संझे पहुँचाए दियो। आ जाए? हाँ, जिन पहुँचाए दियो भाई। चलो ठीक है बाबा। हाँ, अब वो ठिकान जात। अब दान दक्षिणा कितना लागी बाबा? भैया देखो, वस तो कहे बताए ना है, लेकिन मैक्सिमम मान के चलो 5000 रुपया लागी। मेहरारू से बढ़ के ना है 5000 बाबा, पाँच का हम आपका 10,000 देबे अपने खुशी से। हाँ, तो दिक्कत ना है, ठिकाए जे है। हाँ, तब ठीक है बाबा, अब चली। हाँ, बिल्कुल। व्यवस्था करी हम। ठीक, ठीक, कौनो दिक्कत ना है। मुदीर चलो। हाँ, ठीक है, चलो। हम तोहरे साथे नाहीं जाबे। तब केकरे साथे जाबे? बाबू के साथे जाबे। मुदीर। हाँ, चलो, अगवा भैया, आई थे। बाबा, हम नाहीं जाबे, ना भौजाई राखे परी बाबा। तू परेशान ना हो। हाँ, चलो, चलो। हे, उठाओ तो, उठाओ। का हो? यक्के रात में यहाँ बाबा के उतारा काम कइके का पहचाने लागे? अरे उठाओ तो बताई, उठो। 10,000 दे आयो? 10,000 तो यार, मने तुमसे बढ़ के पैसवा है। अरे भगवान, जौन हम सब करे रहन, नखड़ा करे रहन। नखड़ा किया रही हो? हाँ, जौन तू हमेशा कहा रहे टोकटा टोकटा, तो हम कहन ला एक बार देखाई दी कैसन होत है। अरे मने मुदिरवा से चबत चबत बैठा रही, उ सब नखड़ा रहा? हाँ, उ सब नखड़ा रहा, उ देवर हुए हमार। अरे जानित है देवर हुआ तो न चल सकत है, लेकिन ई काम गलत है भाई। अब बाबा के लगे गई रहा तब वो नखड़ा किहा रही हो? हाँ, वो नखड़ा रहा, और बाबो वो रहीन, ढोंगी, हाँ। ढोंगी रही? हाँ, हमरे ऊपर कुछ नहीं रहा हुआ, खाली वैसे बताए दीन, हाँ। और 10,000 तुमसे ले लीन, चलो ठीक है, लेकिन दिहो तू कहाँ से? दिहन कहाँ से? हाँ। जौन बप्पा तहार गौनो में है, चैनवा हम्मे दिहा रहे, हाँ। वह बेच दिहन है। अरे तो हम तहार गटैया दबाई दे, हमार चैन दियो और हम नहीं जानित है। अब जब दई दिहन पापा के यहाँ, तब कहाँ चैन मिल जाई? का करे तू नखड़ा बनाए रही? का करे नखड़ा बनाए रही? दियो चैन और हम नहीं जानित कुछू। तो एकर मतलब ये सब कुछू नाहीं होत है? कुछू नाहीं होत, टोकटा उकटा माने कुछ नाहीं, भूत बयार जौन सब कहा था, कुछू नाहीं होत है। तो 10,000 चला गए ना? तब का? ठीक है, आज से जौन तू कहबो उहै होई, ठीक है? हम नाहीं पागल है, तू खुदे पागल है। हाँ, हाँ, चलो भला हमार आँख तो खोलियो, हम पागल हन, लेकिन आज से ऐसन गलती ना होई, ठीक है? हाँ, तो टोकटा उकटा माने कुछू नाहीं होत। हाँ, ठीक है, ठीक। हाँ।